कब ई होए, और कब हम देखब? अपने बेटउआ से पूछा, हमसे कब पूछा तू? मजा तो तू मारे हो। मजा तो तू मारे हो। तो हाँ, ले ले हो तुझे। चार महीनवा जाड़ा के दिनवा, जाड़ा के दिनवा हो सिहरे बदनवा, सिहरे ना देहब बदनवा गोरी तोहे कोरवा सटाई लेब हो। एक त हमरे भौजाई हैं, एक सबेरे से उठी हैं, इनकर पता न कवन काम धंधा रहत, फैला रहत है कि इनकर काम ना खतम होत। एक हम सबेरे ही त अपने घरे में 4 बजे उठब, काम धंधा के खलियाए जाब, और केहू पता ही ना चलते, सबके बिस्तरा बिस्तरा चाय नाश्ता पहुंच जात है। एक हमरे घर माई हमार मन बढ़ाए बा, बढ़ाए रहे, आगे चल के नहीं चाय मिले हो मलकिन? चाय मिले, इतना त कह सकत हूँ, कम से कम चट्ठे बर्तन छुट्टा धरा बा, एका त धोई सकत हूँ। आधी रात उठ के का तब करत हूँ? एका धोई के आवत बताई का करी थे? हम? हाँ। हमार है इहे धोए। इहे धोए त रहते से हमरा टांग पिराता, गोड़ पिराता, तब चाय पिए भाऊ बैठी रहे आराम से। तोहार जब काम करे के टाइम आ, तोहार टांगे गोड़ पिराए लागा, कन के हैजा धइले तोरे गोड़े में। ई बतावा, तोहरे कुछ समझ बा कि नाहीं बाटे? बाऊ ननद, पल्लू नाहीं, गिर गया हमार। नाहीं, तू हमार जेठान देवरान बने चाहता हो। जब हमहू अपन देवरान रखे थे, ऐसन के पूछा मत, चूना बासत बेचारी। तबई हमरे देवरान नाहीं हैं, तबई ननद हऊ, कम से कम कुछ काम त कई लेवा करा, हाथ बटाई लेवा करा बिट्टी। तब 10 दिन बिना आए घूमे चली यहाँ, तोहार चाकरी करी बैठ के। चाकरी नाहीं करे के, ये चट्ठे बर्तनवा धोइ ले तू, हम जात रहे दवाई बिन बन नहीं रहते, पेट पिरात, आज उल्टी होत रहा राती में हमें। हाँ। हमें लागत हमरे सीत उत होई गवा बा। जब तक हम रहब ना, तोहरे सीत धरे रहे, हैजा पकड़ ले, निमोनिया पकड़ ले, फलाना पकड़ ले, ढिमकाना पकड़ ले, और जौने दिन हम चली जाब और तोहार बहिनी आए जाए, दुनिया भरे काम तोहे देखाए लागे। एक काम अपने बहिन न करे देई। अरे, तो एकर मतलब हमरा बहिनी धसक बा का? बहिन हमार आ जाता तो वहीं से भारी पड़ जाता। सुअर एस मोह लेके चली यही ऐसे ऐसे करत कहीं। ऐसे ना कहा करा, हमरो बहिन है, तोहरो बहिन होते, सुअर बनौतू का? हमरे बहिनी के तू कैसे बोल दे तू अगर रहबो करत त? कैसे ना बोल, तू बोल सकत हो, हम नहीं बोल सके? जेकर जैसन मुंह बोलवावे। हमार ससुरार, हमार हक हिस्सा, हमार कुल है, हम नहीं बोल सकते, बोल सकत ही। तोहरे है, करा तब हमें कथा भी ना अड़वत हो। अरे चाबतू नहीं क्या? अड़वत है, चाबतू नहीं। तब तोहे तो जांगर पेर के लेके आवत हो, जौन हम चाबी चबावत हो तू। नहीं, हमरे भतारे कमाई बाटे। मार की, हमार माई तो बटबे नहीं की ही। ना, हमार माई तो कुछ करबे नहीं करत। तोहरे भतार बड़ा कर्तव्य में बाहर से लिया आवत, कह के खियावत है। अपने मेहरारू के लिपस्टिक लाली खरीद के देले, ये बहुत है। ई बता, तू हमार देवरान जेठान भई रहा, तू का इतना लड़ाई करत हाँ, तो हम, के शुरू करे से? हम करे का? तक तबीयत ना सही बा, जाई धोई ना। बोले बिना पचर पचर मुंह, तहार तबीयत सही बा, और वो काम करे बिना तबीयत ना सही बा। तू माई बिटिया बहुत सही हऊ ना, जब हो तब हमरे ऊपर ओढ़ाई दे तू। माई के लगे जाओ जिन, भले बाऊ बगले हो, मुँह देबा ना, यहीं पजरी पजरी सटक उटक जाए तोहार। ऐसन हम नंदई नाई देखे कि आवे 12 महीने नैहर में खूंटा गाड़ के रहाई। हाँ। तोरे नैहर ठिकाने लागे, जाबू का खूंटा गाड़ई माई। हम तोहाई कहत है, अपना जौन आई के गाड़े हऊ खूंटा। हाँ, तो हमार माई उ लायक बा, बोलावत है, अब ओकर कमाई खाई थे। आजकल के मनसेधू हन, बिना मेहरारू के रही नाई पउते। जहाँ मेहरारू नैहरे आवत हन, रोज रोज फोन करी, "का हो, कहिया अउबू, कहिया अउबू?" और एक तू हऊ, तोरे ससुराले का पूछबे नाई करते। हमरे मन तो हमार जो सुना पहिले, तोहरे मनसेधुआ के नाई मेहर बसा हमार आदमी नाई है कि हमेशा पोंछे के पीछे, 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 पीछे लगा रहे, चार मनई देखें, कहे, "हाँ, देखा मेहर बस गया जाता, देखा, वाह।" भले चार मिली के लड़की लइके घूमत रहई, शहर बाजार उड़त रहई। के के? तोर मनसेधू और के। कहिया देखे रहू तू? देखे न रहे त बिना देखे कहत है क्या? कहत ताई ना, हमरे आदमी कुछ बोलू जिन, हमारा आदमी हीरा है, हीरा। अरे हीरा है चाहे सोना हो, हीरा है त जा तू कौन हीरा के लेके चक्कर रहा, कहीं बैठी है उ। लड़किया होवै, होवै ही अपना चाहिए, वही नैहरे में बैठै। ये सौर हम ना निपटे दे तोहार, समझ लू। हमार माई खुदे कैले अबै जा पहलवान एक बल ओकरे वैसे ही बात, तू आपन देखा। तोहार माई कैले ही ना पता लागे, हम ना जानते। आज अरे बिटिया हमरे जांगर बा, हम निपटाए लेब सौर बा रही। जब करे समय आए, तो हमरे ऊपर थोक दही, अरे पतोहिया बा ना, तब गाँव दुनिया के लाज शरम देखा। हाँ, घेचा, तोहई तो बाऊ देखबू, घेचे, घेचे। देखी तहार के निपटावत रहत हुई है। तू घेचे घेचे आपन काम कैले, आऊ बाद में। हर हर, हर हर, हर हर, हर हर, पता न कौने देश से आई पकड़ के। हम कहियो देखे ना, इनका मुँह देख के हम पहले मना कर देत कि अगर हमरे घर में ये आहिन के न चाहे। चाय पानी देख टाइम कच कच, कच कच, कच कच, कच कच लगाए रहत न, ऐसे में हमारे ही माई भाई हैं। का करबू, नैहरे में त मुँह छूटा बा भट्ठा इस मुँह खोले के। बड़े छोट कोनो कदर थोड़ी बा कि हाँ हमसे बड़वा रहन का बोल देता ही। नौकरानी समझ के देखो, माई हमार कंघिया उठाई लेगी। इतनी दादा रेसी बा ना डइनिया कि पूछा मत। अरे यार, बात है, झूठा हो गया, हम इतना गरियाई नहीं आए। हाँ, हे महेंद्र के माई है ना? हाँ, देखा ना, तो इनके का घाटा रहता है, हरदम औते हैं इन्हें। महेंद्र के माई है ना? हाँ, उहे बूढ़ बूढ़ बूढ़े खाल जाना थे। और जवन के देखिए, जरूरत है कहीं एक डंडा गोजी लेके अब खाए पी के चली हैं, इनके कौनो काम थोड़ो बा। ए चने ते यहाँ के बात वहाँ, वहाँ के बात वहाँ, टेलीफोन लेके आवत हैं कौनो माइक्रो तूफान लेके, हैं? का रे महेंद्र के माई? का हो? का रे बचवा? हट के देख, हट के दे बूढ़ी, हट के देखी। हमरा का तू ढकेल देत हऊ है? तोहर तो संभारे चाहे जानत हो, हमार गोड़ पायमाल होई है ना? अरे हाँ? तो वही हाल बा, जैसे तू बुढ़ापा वैसे हम बुढ़ापा। अच्छा, ये बतावा। हाँ। ई कैसन दाना गोहूँ लेके बैठी है उधर? तो का बताई है? हाँ? ई बिटिया आ हती गोहूँ बनवत हऊ, हाँ? ऐसा बिटिया के बा गोड़ भारी है। हाँ। ते बने उने के रखे रहब तब तो पिसा लेबै है। चला ठीक बा। एक बात ई कहत है। हाँ। ई बतावा, हमरा बेटा तैयार, तोहरा बेटा तैयार है। अच्छा। आ तो कहिया बियाहवा करबू? हम तो अपने बेटवा फाने है यार। तो फान ले हो? हाँ, ई बतावा, दाना छुए आउबू कि नाय? दाना छुए जरूर आउब हम। तोहार पतोहिया? पतोहिया होई घरा में। ई ना, अपने पतोहिया के लिए आए आओ। काल दाना हमरे छुआए, अब पहले से का कह दे। अच्छा, ई बतावा, तू कौने अब कहिया अपने बेटा के बियाह करबू, आय? जब करिए यहाँ तब करब ना। कैसन का बताओ, कहन हम तो एका लहवाई दे, हमरे बाटे न, बहुत वो बियाह करावत हैं। अच्छा, अच्छा, तब लहवाई दहू ना। अच्छा, ठीक बा। हाँ। ठीक बा बहन, काल जवन हउवे ना, 12 बजे चली आउ। अच्छा। दाना छुए के, अपने पतोहिया के जवन हलवी बाटे, अवतार पतोहिया। अच्छा। हाँ, उहो के लिया आउ। बड़ा बहुत बढ़िया गावत बजावत है, गावा बजावा मजा तीखा। अच्छा हो, हमरे पूजा? हाँ, हो, आओ तू का? हालबी का हो तो हम ना समझ पाए ना। हाली हाली बक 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 बोलबो करत, हाली हाली भागबो करत, ओकर नहीं त माई तू कर बाकी ओकरे मुँह में जिन कबो कहो। का करे? झगड़ा कैले थे। आ, कैले त कैले, हमें कहा के जौन कह देब, हमें कह देब, जौन करे के होई तौन कैले, हमरे केहू के डर ओर ना लागत। अच्छा ठीक बा, ठीक बा, तोहार पतोहिया, अब तोहरे बिटियो के गोड़ भारी बा। हाँ। तब का यहीं रहे का? अब आई हैं तब ये रखे रहबई है। काहे के? ओकर घरा वाले न ले बाटेन घरा वाला, ये जानत हऊ न कि जितना माई खियाए लेहन उतना ही है ससुरे वाले ना खियाए तू पावत। कम नाई हऊ, कम नाई हऊ, जाड़ा में कपारे पे ले ली हऊ बिटिया के, हाँ? जड़वा में ना होए। जाड़ा से आफत लाग खुदे, हाँ। अब ही जड़वा में ना होए, ठंडिया, गर्मिया में होए। ठंडिया में होए, त ठंडिया में त अपने घर दुआरे जाए, पतोहिया के संभारबू, बिटिया के संभारबू, बिटिया के कपारवा का के आन का जड़ मड़ माठा लेके कपारे तू नाचत हऊ। अच्छा, बतावा। हाँ। जब हमार पतोहिया त खुशखबरी सुनौते नाई ने, त का करी बतावा? जब पतोहिया खुशखबरी सुनावे तब तो बिटिया के हटाई है से, अब नाई तो बिटिया बाटे है, वही के खुशखबरी सुने बदे परेशान हम हई है। चला ठीक बा, ठीक बा, तोहार पतोहिया कहाँ गए? अब होए कहीं है, घूमत पहरत है, दिखात नाई ने। का अम्मा? ले, आज गए। का हो? हाँ। सुनत है तोर ननदी गोड़ भारी बा। हाँ, गोड़ भारी बा, आई थी नहीं ने। तो का करी है? रखिया, ओकरे घना ना पर ठेकान लागत है। आजकल जब मोहना तेज बा त कहाँ ठेकान लागे? जौन अदतिया पाए हैं, जौन सिखाए हैं, कहाँ ठेकान लागे? माई बाप के कमी होत है ना। तीन रखे हैं। हाँ। ला, का करे के बा? कोटा पावत हन, चबाई है, खूब चबावा, चबाऊ लड़किया छोनी तोहू। अरे अम्मा, कोटा पावत हईन त अब करहु त चाहे ठंडी के महीना बा, अब अम्मा के हमरे भले नेवल लागे, हम कहि देत हई, जवन कहे के रहत हम मोहना पे कहित है। अच्छा, ई बतावा, अब ठंडी परत, अब हम खेते कियारी करब, घरे में करब कि हम उनके संभारब? नहीं। ए, त का कोरा लेके बैठबू बहिनी उनके? अम्मा से तू हमार बायन नाई, आजकल के जनता ही हो दुख तकलीफ, हम बड़की माई, अगर कुछ हो जाए, कहाँ लेके हम जाब दौड़ी? बतिया ठीके कहत हऊ, ओढ़ना कपड़ा दुख रहे, रात चार आटा वही पुअरा पाल देहु। कथरी के बिछाई दूँ यहाँ पर सुन। अरे नाहीं, तू जानतू बहिनी, हाँ। ई जान लहू है, माथ ये चारे दिन के बनवे खियावे, छठी बरहिया के निकल जाई हाँ, हैं। तब लगे वो बनवे लगे। ना बनइहैं, त इनका कौन कम रे, आपन रोजे बनइहैं। तब ये बनइहैं। अरे राम रे, अबे हइन का मजाल है, चाय निकाल हदी, चाय उठाई के पी लें, चाय लियावा, ई लिया। अरे दू छुट्टा बर्तन नाहीं धोइ सकतीन, कुछ नाहीं करतीन। तब कुछ न करे, अपन अंडा परोरे के तोहका तोहर बर्तन परोरे माजे धोए। पहले ई बात हमार सुन ले। हाँ। उ नए खुशखबरी हमें सुनाई देहे हैं। हाँ। अब वही बे तरसत है, हैं। आई खुशखबरी सुनाई दें तो सास ससुर के कुछ पद होत है कि पहले लड़के अपने घरे रखी। ज्यादा खुशियाँ हमें निहाद बा। बिटिया का बेटा ना इतना लंबा, हाँ। वो कुकुरक से गाँड़ कटवाए तब अच्छा लागे, नानी के जब चढ़ाऊ कपारे पे। अरे, जब उस समय आए, देखा जाए। अरे, तो ओसे पहले सुनाई देती, काहे ना हमहू के? हाँ। ये सुना दे, हम खुद ही है, उनका विदा कइ देबै। हैं? वह निहात थाने है। पतोहू के इतना इज्जत नाहीं भा कबो। नहीं। चला वो बिटिया ही है बहन, बिटिया का भगवान का ना। के तोहे इतना तकलीफ होता है? तकलीफ ना, हम बात कम और उ कर हम तो खुशखबरी वाली खुश है ना। है, वैसे पतोह है। जितना पतोहिया के बिटिया के मानत हौ, उतने पतोहिया के मानत तो कहाँ थे? ओसे ज्यादा मानित है, बिटिया ज्यादा पतोहिया के मानित है। गावत की आवत होई, खाली इतना ही कहे कि बिट्टी बैठी है, आज हमार तबीयत ना ठीक बा, हम जाते दवाई ना, ये चट्ठे बर्तन धोइ ले आवा। ओके बिना इतना बात सुनाइन हमें कि बड़की माई हम बोले ना, बस बाहर निकल चली आए हैं। तोहें बात सुनाइन है? हाँ। इतना औकात होई के बात सुनावे के, हमारे बिटिया के? अरे, त तोहें का पता बा, जितना हमसे लड़ीन है ना, घर में रहे तब तो पता चलाई। ये तो खेते खेते बाहरे बाहरे रही। चले हम उनसे पूछ लेबै ना, ऐसन काहे बात तोहें सुनाई देई हैं? अब आजकल तो ऐसन हम देखबै ना कि एक ननद भौजाई से लड़ाई। चल अच्छा जाए दे, माथे ही है। करहु ना जस बा। वही आए रे कहाई बिना, अब हाँ आवत हई। अब हम तो यही कहत हई, अब तीन, पाँचे छह महीना बीता बा, बड़की माई उन्हें उनके ससुरे भेजवाई देई। अब भाई, अब तू जान, तोहार सास पतोह जान जा। अब हाँ, तोहार तो कहीं को डंडा गुजी लेके चली हैं, इहे कुल लेके आवत हैं, हमरे लगे तरकत। मनसेधू हमार बायन नाई। आजकल के दुख तकलीफ जानत हऊ, जौन जौन घटना हॉस्पिटल में घट जात ना, सुन के रोवा गिनगिना जात बा। अब भाई कुछ हो जाए, जिंदगी भर कब्जा से के लई ढोए अपने कपारे। अब ये बैठी हैं, हमार बिटिया रहे रहे खुश भई हैं। ई ना जानत हैं कि आज के जुग जमाना में देखत हऊ का होत बा। तो काहे हरदम बिटियो, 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 बिटियो के हमार ये कहे के मतलब बिटिया अपन पठाई दे, जाए ससुरे रहे। देखा भाई, बिटिया हमार न जाए, हमार बिटिया ईठ रहे। ये रही समारा, हम जाती अपने नैहरे। ई कौन नियम है, अपने नैहरे जाबू है? ए भौजी, माई रे। का? कुछ खा के ना आए बा, हमें मिला, बतावा, रज के पेट में ही लड़के लात घूसा कुल चलावत बा। हम कब्बे के नहीं बोले के रहे कि चाय नाश्ता करवा दे। काहे जात हो अम्मा? जात है बचवा, अब तुम आई किया, अपन रतिया जात है। बाऊ ठीक? हाँ, ठीक है। चलो ठीक है। आई गई। आए तो कुछ चाय नाश्ता देबू हमें? टाइम मिले तो बनाई दे। जब ये दुनिया में आए ना, तोहरे मुँह पहले एक लात मारे हो। चल, का भा बिटिया, बैठे। अरे काऊ बैठी माई रे, आई रे, आई रे, आई, आई रे मैया रे, अरे माई बैठा ना जात। कुर्सिया लेके आई हो तू? का कुर्सी लेके आए? एक तो खाना पीना ना मिलत बा, तो ये टाइम टाइम से ही लात घूसा मुक्का कुल चलावत पेटवई में। का करी बिटिया, ऐसन कर तो बिटिया ना, आई रे में बहुत, हमहू से कुल कह सुन गई है। ऐसा कर तू, तो मेहमान के फोन कर तू, तू चली जा बिटिया अपने घरे ही है। बस माई, होई गया? होई ना गया बिटिया, हमार की है ना, देखा तू गाँव लेके बैठी है, अब अम्मा के देखत हवे, या बीन ना पाए है कुल जाऊ भाऊ। ते बिटिया हम यहाँ केतना तोहार संभारब, और उन्नत संडी हमारे से हम का करब? तब का तू मंगवाए लू, हमें यहाँ समधिन भेज दे, हमरे बिटिया के हमरे लगे, हम देख लेब। अरे सोचे रहे माँ पतोहिए थोड़ा मेहनत करे, बेटउआ हइये नाई ने, बेटउआ आवे दे कहे रहा। कहाँ आवत हन तोहार भैया? तो भैया नहीं हन बिटिया, तो हम का करब बतावा? हम आपन जीव संभारब, तोहार लड़का अब कौन मुँह कर लेके हम बोली उन्हें कि आवा हमें लियाए चला? तू हमसे बात कराई दे ना, तू हमसे बात कराई दे हो। कराई दे। चला ठीक बा, हम खुदे बतियाई ले। हाँ, कोई बतियाई ले बिटिया, तू चला अपने घरे चला, जौन खर्चा यहाँ लागे तो हम तोहर भेज देवा करब, भेज देवा। नाही, वो सब कई ले ही, इतना खर्चा भेजे के जरूरत नाही। हम बिटिया कहे जात है ना, अब देखब, अब हाथ गोड़ अब हाथ कांपत बाटे ई हमार। अब आउ ठंडी में पने, एक दो महीना के बाद आउ ठंडी पड़ जाए, दिक्कत हो जाए हमके ना। एक जने थन देख खाली हमें सुलुगते ही रहत जब से हम आई यही। जाए बिटिया, भौजाई से सबके होथिन है। चलो ठीक बा, मऊ जाए आपन कपड़ा लत्ता धइ ली तब। छोड़ी नैहर का दुआर। हाँ बिटिया, तू अच्छी करबू, हाँ। अरे माई दी। बचा के। हाँ, ठीक है। और जल्दी आवा, ठीक है? हाँ, अपने माई से कुछ बतायो त ना, बिना मतलब के किच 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 फनही हो। का बा बिटिया? माई रे, हाँ। हम बोल दे आवत हन मेहमान आने भी। तब ठीक बा बिटिया, तू जा। अब तोहार जौन अब साड़ी उठाई रखे ना है, बेला ही हम। कुछ देबो न करबू जात कहीं? पैसो ले जाओ, खरीद लू है। अब कपड़ा सपड़ा रहे ना, जब बच्ची हो जाए ना, तब भेज देबे कुल। तोहार साड़ी और जैसे कुल ठंडे उंडे कुल कपड़ा तोहार कुल भेज देबे हम। का भेजबू, जब एक छछुन्नर बा आवे दे तब तक। अरे तू जब जाना तब से तोहार भैया आ जाइए ना, हम भेज देबे कुल। चलो ठीक है। हाँ। बैग वैग हम आपन धई लेते कपड़ा लत्ता। हाँ, ठीक बा बिटिया, कुल धई ले। जाए के बाद बुढ़िया में इतनी बात सुनाए, फिर सुने बिना रेडी रहू तो आऊँ। हाँ, तो हमें जब तो सुने तो हमें लगे फोन लगाई दो ना। काऊ फोन लगाई दे। हाँ। चल, ये तैयार हो जात बिटिया। पहुँच गए। अब एक हफ्ता ना आए, फोन कर दी। ले, दमाद उतर जाए। अब एक हफ्ता ना, हाँ, बैठी थी। केस हो? आइए का? केस बाहरो बैठी हो तो किल्ले? हाँ, बा बैठत कहाँ जाई बैठे? तोहरे त कपड़ा रहा नहीं ना? तू चला पहले, कितना फोन किए हो ना? फोन किए हैं, हाँ। कहाँ गए सब? बायन सब घरा में। कपड़ा इतना निक निक धरे है, लागत है कि हमरे अर्थी पहन के जाबा। तो इसी फोन में कह दो जल्दी आवा। का रहा, खेत में मछरी मारत रहा का? हाँ, हम घरे ना रहे। तब कहाँ रहा? घूमत रहे से गाड़ी लेके, हमके अच्छा फिर यहीं लगे लौट ले हम। और मैं जान जब से हम आए दाढ़ो मोछ नहीं कटाए है। नहीं, नहीं कटाए है बे। चल देबा, ऐसे लाजो न लागत। अपन, हाँ, कहाँ है अम्मा, अम्मा? अम्मा आइन घर में कपड़ा लत्ता धरत हैं। तो उतने जल्दी कहीं फोनवा कर दो, आए हो रहे बिन ना? रहे बिना आए रहे हैं, पर अब हम रहब ना। देखो, तुम्हारी खाली बताओ थे, भौजी के बहुत दिक्कत होत बा, जाना। अपने माई से जिन बताएन, तोहार माई बिना मतलब कहाँ वहाँ करिए, अच्छा न लागे। तब तू ऐसे करे ना, तब जहाँ दिक्कत बा, मुदवारे एको मिनट रहे नहीं चाहे। यही बिना तुम्हें बुलाए है। कपड़ा लत्ता उठाओ, पैक कर, चला फिर। अरे जीजा, नमस्ते। खुश रहा, खुश रहा, खुश रहा। कैसन जीजा? हाँ, बोला। बड़े सवेरे ही आया, केथा बिना? ए, ना, एक महीना हो गया रहा, आए, हमके चलिए, चला आई। अच्छा, एक महीना कम बोला है, कह दे होता साल भर हो गया है। अब वो समझ ले ना। भारी तो ऐसे ही भा। बैठे जीजा, पानी ले आई, पी लेते। नहीं, रहे दे। पानी वानी रहे दे, इतना सेवा सत्कार करे के रहे दे, हमार सेवा भाव समझ ले न कोई बाबा। तू अपन झोरा हंडी ले आओ, चल, चल जाए। ए माई, आओ। त रुकबा ना जीजा? नहीं रुकब ना हम। हाँ, आइ गए ना। पाला के अम्मा। ए, आइ रही रहतीन त का विदाई करे लगू? तोहरे नाते जब रह जाइए तब तो। हाँ, हम ही तो सीते ही है, जब तोहरे नाते माँ बिटिया रह पाए तब न ला बिटिया। चल ठीक है माई, हला हो है थैला उठा कर। चला हम चलते हैं यहाँ। चलिए अम्मा। हाँ, खुश रह भैया। अब दोबारा तोहरे यहाँ दुआरे देखाब ना। बिटिया, जब भैया तोहरे यहाँ तब आऊ है। वो तो कहा था, भैया रहे चाहे भौजी रहे। अपन ले ले। हाँ। जब कोनो समस्या हो, फोन करू, पहुँचा देबे। ठीक। नाही रहा, तू पहुँचावे, चला। चला। चला, यही नहीं तो कहा रहे, नैहरे मत आवा। एको दइया बोला का, आवो बात खाली बोलबे करत। हला, एका पकड़बू? टांगे रहा यार। न सब हंसिए ना, पकड़ा एका। मेहरारू ले जाके ना के कहबे के हंसत है। दुनिया मेहरारू ले, हमका हमार नहीं मेहरारू है क्या? हमारी नहीं ना पाऊ। तोहे न पाई, हम अढ़ाई गए है। बैठे जल्दी गाड़ी पे। तोसे निक निक आवत रहन, हमें देखा बिना, तो खजूरे से तोहे न पसंद किए है। वो तो तोहार इज्जत ना तो चला है, घरे ना पता है, समझे हो। हाँ, बताए कौन? तोरे बैठते मैं गाड़ी हुचु, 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 हुचु करता है। सारा कह दे, हाँ, चला, चला, बाऊ हमार इतना बढ़िया गाड़ी दे रहे, नाक कह दे। वो बेचाई गए। हाँ, चला। चलाया। रास्ते भर तोहार गाड़ी कितनी बंद आई है, परेशान कर दिया तू तै। उतरा। उतरा। बाकी मेहरारू में मोट डांट रही तो हमारे जान से तो घरे न पहुँचता हूँ, बाहर आ जाता तो हूँ। हाँ, भैया पूछे। हाँ बा। अब इतना डोलाई मारा है कि बिना खाना खाए, बिना बताए चला आई है। हाँ, हम तो चार थरिये खाए के आई है ना, तू बहुत गबर गबर बोलता है। अब हम माई तोहार देखी, वैसे हमें देख जर बुतई ही। बिना बताए का है यूं? बताया तू हई अपने माई। नैहरे में तोहरे माई बाप के अड़बे न करी खियाए बदे। ई तो जैसे हो तैसे हो। अब तू बतावा, तू एको चक्कर हमसे पूछा कि जात ही माई आने हम? हम जा हाँ, बराबर बैठा, बराबर, बराबर बैठा। हम गए रहे घूमे, तो फोन आई गया बाटे। तो कहा थोड़ा तबीयत खराब है, चला गए, लिया चला आए। अरे तो पूछाऊ के चाहिए कि माई फोन आवा है, जात लेवे। वो तो गए रहे वहाँ 9 महीना रहे ने। 9 महीने भी न गए रहे? हाँ, 9 महीना बदे गए, हो आवे गए रहे। माई बाप के अड़बे न तो कहाँ दइहें? ये देखा, तोहार है, तू अपन निपटाओ, हमार भाई बाप काहे देखी? भाई बाप काहे हाँ, देखी? तोहार जरी के बाबा। ऐसे लड़ा छटक के जी। रही। छटक के लड़ब ने तोहार हमेशा सुनब माई बेटो का, हट जा, हटा। वो तो मार दे रहे हो ना तू। अरे बड़ी तेज आज बात छटक के। निकाल रही तोहार। हाँ, दुइयो दिन ना रही, चली आई। आ तू काहे गए ले? हम चला गए, हमके घर की इज्जत है। घरे के इज्जत है। एको चक्कर बताए ना कि हम आई, हम जात हैं। बिना माई से बतावे चले गए नइकी माई के पास। जा तू बात में हो, हम जाते। का करा अपने मन के? सीधा ना लगा। नैयर कुल ससुरवे काम दइहन, नैयर वाले थोड़ी ना काम दइहन। कूद के चली गई नैयर, जाती अपने माई बाप के पास, माई के बाप के पास। अरे माई रे, ए अम्मा, एक गिलास पानी दे दे तू। होए वाला बा का? पानी दे दे तू, तोहर हमेशा मजाके लगा रहा। मजाके लगा रहते हैं। पता न कब ई होए और कब हम देखब। अपने बेटउआ से पूछा, हमसे कब पूछा तू? मजा तो तुम्हारे हो। मजा तो तुम्हारे हो। तोहूँ ले लियो तू जाइके। तोहूँ ले लियो हो तू जाके। इना के हो हुआ के आई, पूरा यहीं लिया के बंडल कपारे पे हाँ, तो थोप केथा बिना, देंगे। केथा बिना तब ये हमार बियाह का लेके आए हो? बियाह का के लेके आए हो। हाँ। इना के वहीं से कर करा के आई। तोहार है, तू हमरे इतना नोट ना है। हाँ, तो हमरे नैहरे इतना नोट ना है। नहीं, गए तो रहू बड़ी तेज छटक के। चला, हमरे नैहरे छोड़ रहा। जाब ने। तोहार जर सुलग गवा बा, तोहरे सब, तोहरे बेटवा के। हम खुद के तो गए रहू पहले। हमसे देखा, अम्मा बहस जिन करा, ठीक है? चला, जब आ ही गऊ तो अब घरे के काम धंधा देखा, अब हमसे बुढ़ापा में होए नहीं काम। खाली बुढ़ापा में बोले जानत हूँ, कुछ हो थोड़ी। तोसे तो मुँहे लगब बेकार है। का लगत हो बिना मतलब? हाँ, बेटवा ना जीत पाई तो हम का जीतब? और का? और का, यही तो आवत है, और का? तोहरे का आवत, खाली लड़ाई? तोसे कमे। और सबकर पतो देखा कैसे रही। तब जा सबकर पतो लेके चाटा कर, हमें का लेके बैठा है? तले। जवनिये खाली कचकच कचकच कैंची की तरह चलत है।